जब से लड़कियां साइकिल चलाने लगी, तब से योगी का डंडा खत्म हो गया। जब से लड़कियां साइकिल चलाने लगी, तब से योगी का डंडा खत्म हो गया। सही कहित है बहिनी। अरे कुल हमरे नैहरवा महिया ना, अरे कुल बिटिवे साइकिलिया लिहे जैसे जान पड़त है कि उड़ी जात ही। अतना कसके कसके साइकिलिया चलावत ही कि अब का कही। अब बहिनी हमरे सभे जब रहेन ना, तो साइकिल डंडा वाला रहत रहा, चलाई नाहीं पावत रहन। अब बहिनी अगवा डंडवै नाहीं रहत है। अरे बिटिवे दंदन दंदन चलावत ही। सही बहिनी, अरे नैहरवा जाओ ना अपने, तवन कुल चिन्हतै नाहीं ही। जान तो पहिले जमाना के कोई मेहररुवै नाहीं ही। अरे कुल दंदन दंदन साइकिल चलावत ही, चली जात ही साइकिल चलावत है। हाँ, अब डंडा आगे के खतम है साइकिल के लिए, इतना अब लेडीज साइकिल चल गवा। जेंट्स से ज्यादा लेडीज ये चलावे लागी, का बात। बहिनी, अब आइगा होली, अब जाए के है नैहरे। बप्पा हमार आइस कहिन ना कि बहिनी चली आए होली के रे, तो ये शायद कुल लाही वाही कटत है, लाही वाही काट के डेहरी में भर के धई दी, अब डेहरी ताय वाय दी, तब जाई नैहरे। के पहले चली जाबा बहिनी, ज्यादा दिन तो हमें फुर्सत ये ना है रहे, यहाँ घर ही दुनिया भर के काम है। बूढ़ा हमार छगड़ी जियाए है, दिन भर में छगड़िए चरावत ही, घर कौनो काम कई नाय पावत ही। तब कुल हमहिन बनाई, खवाई, माजी, धोई, फिन खेती हो जाई, दौड़ दौड़ कुल करी, तब नैहरे कहाँ ज्यादा रहे भरे खाए, कहूँ तिउहारे के रात बिहान भरे चली जाई थे। ला बहिनी, तनी सोई जाई, बड़ा थका लागा है आज हमरे। गए ना सुबह लाही काटे, अब आए हैं दोपहरिया में यहाँ, तनी आराम कर लिया, अब 3 बजे फिर जावे लाही काटे। बहिनी पहुड़ गए हैं, तनी भर आराम कर ले, हाँ, नहीं तो करिहा पिरा लागत है निहुरे निहुरे लहिया काटत। आ हमार बुढ़िया मजूरो नहीं राखत है कि मजूर राख लिए काट पीट जाए, जीव कचुआए डालत है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अब इन्हें काव घटा ही है, अब का करे आई? ये जरूर से कुछ ना कुछ मंगहिन आई हुई हैं। तनी को दोपहरिया में सोवे नाहीं देती, काम धंधा कइ के आओ, तो इन्हीं सभे गोहरावा करत हैं। इनका सबका तो कौनो खेते काम करे जाए ना है, घर ही बनाए खाए बैठी रहत ही। अब हम खेती पाती करित हन, अब लाही काट के आए हैं, तनी दोपहरिया में सोचन कि आराम कर ले, तब ये आए हैं बात कही करे। अरे कुछ घटा हुई, आए हुई हैं मांगे मांगे। अरे बड़की जिज्जी, सोवत ही, नाहीं बोलबो, काहे नाहीं बोलत ही? अरे का हो ललका बहिनी, आओ बैठो ही खटिया पाओ। बड़की जिज्जी, बैठब नाय, बैठे भरे कहाँ फुर्सत है। अरे हमरे मरसेधु खाना खात रहे, तो तनी तोहरे एक ठो मिर्चा हरियर होते दे देते, खाए लेते। आज केवटी दाल बनाया ना, तो कहते हरियर मिर्चा ले आओ, तो आज बेचही ना आवा, कौनो लेबे ना कि हम तो हो तो बड़की दीदी दे यो, खाए लिए। अरे बहिनी, एक्के काहे लेबो हो? दुई चार 10 ठो मिर्चा ले लियो। अरे हमरे तो मंडी खुला है, तब हमरे के मिर्चा न ले जाबो? जवन तोहरे घटे सब हमरे के यहाँ ले ले जाओ। हमरे सब चीज के मंडी है, फैक्ट्री हमरे पास है। अरे बड़की जिज्जी, तू तो गुस्साए गयो। अरे मने हम गुस्साए का गए हैं? तोहरे सबके आदत होइ गवा, टोला भरे में हम मांग मांग के गर्ज निभावत ही। अरे कौनो चीज खरीद लिया करो, हर चीज मांगने में चला था तहार। आई जाओ बड़की जिज्जी, गाँव गढ़ी में रह के यह कुल करबो। अरे कहूँ विधे से विधे दे दी तो ताना बोली मारत हो। अरे सबके एक जैसे नाय है, हाथ में पाँच उंगली तो पाँचों बराबर नाय होत है। कोई अमीर कोई गरीब, सबके ऐसे निभात है। अरे ललका, तोहरे के हम कब्बो एक कंकड़ी नून मांगे नाय गए हैं, तू हमरे के यहाँ रोज रोज काहे मांगे आवत है बताओ? कहियो धनिया मांगे अइबो, कहियो हरदी मांगे अइबो, कहियो मिर्चा मांगे अइबो, कहियो नून मांगे अइबो, कहियो तेल मांगे अइबो, तोहरे रहत का है? हमेशा मांगे मांग के गरज निभावत हो। अरे जिज्जी, तू जितना दिही न उतना ताना बोली मारे आजू। काहे न ताना बोली मारी? मने हमरे कोनो फादिल धरा है के दौड़ दौड़ मांगे चली आवत हो, शर्म नहीं लागत है तोहरे? आई जा बड़की जिज्जी, कहा तो आज कसम खाई ले तोहरे के जिंदगी में नहीं पाँव धरब। नहीं आओ, हमें तोहरे खियान कोनो जरूरी है, तुम्हें हमरे खियान आवे के है, तोहरे के तो हम कब्बो ना आए, तू हमरे खियान का करे आए, तो तोहरे बिना हमरे के कुछ परा है? जा भागो, हमरे खियान ना आओ। भतार काटो नहीं के मोटका ना भैंसियो, पसारी ही खटिया पई है, चारों तरफ चाड़ घतन। अब यही एक ठो मिर्चा मांगे ना आई, दुनिया के पार से सुनाए डालेन ही। जैतन कोई दूसरे के मांगे, भतरा काटो नहीं के धरे रहे पर मिर्चा। आ का करबे, कभी हमार मरसेधु वैसे दरभसर पर हम मिल गए, नहीं कोई के मांगे न जाए, पर एडवांस से रखे रहते, लेकिन हमार मर्दे वैसे है, जौन कमाते जौन सब दारू शराब पी लिया था, कहाँ से लेके आए पूरा करी। हाँ, नहीं तो गदहरा खर्चा दुनिया खर्चा लागत है। चार पाँच ठो भगवान हमें लड़के वाले दे दिहिन ही, दुनिया खर्चा रहत है। टोला मोहल्ला में कोई के मांगे जा कुछ तो ताना बोली सब मारत है, का करी। जेकर लड़के वाले नाय हैं, वो अपन अकेल जिंदगी जियत है, नीक रहत है। हाँ, नहीं तो। आ एक ठो दो ठो पैदा हुए तो ठीक और है। भगवानो ढकेले रहे तरके ऊपर तरके ऊपर। पाँच बेटवे होइ गए हमरे, आ तीन बिटिये। अब बहिनी का करी? फिर पेटवा में हमरे होइगा, 3-4 महीना का फिर पेटवा में हमरे है, का करी? अब हमार मरसेधू उतना तो कमात ना है कि दर दवाई कराई दे, कोनो व्यवस्था कर दे। कहत है जौन हुआ था जौन होए दियो, चाहे घर में खाए ना रहे। भतार काटो नहीं कहे, चली गई है मुँह उठाए के मिर्चन मांगे, हर चीज इनके मांगन गलत चलत है। आए दोबारा मांगे तुम्हें बताए हम। तनी हो लेटन के तहाँ सोई जाई, माइस मूड खराब कर दे भतरा काटे। अब हमरे नींदिए ना पड़ी, दिमाग खराब हो गवा। हे मम्मी, हमें टिंकू मारी ही। हाय रे हमार बाप, अरे ये लड़के कचुआए रहे, बताओ अब वो भतरा काटी गई ही, अभी टिटीवा आई गई हमारे, क्या ना कहाँ से आई पहुँच गया, आज हमें सोए के पता नाय भा। जा तू राजीव आंगनौ मोल्ली ही, जा उन्हीं से निकल दे, पर देख ले, हमें तनी सोए दे, जा। हे मम्मी, हम आजी लगा गए ना, आजी कहती जा अपन मम्मी लगे। हे मम्मी, हमरे बहुत कस के टट्टी लाग है। हाय रे भगवान, कचुआई दिही सी बिटिया नहीं के। अब हमें का कहाँ लेके जाई हगावे मुतावे? हाँ, नहीं तो एक तो शौचालय पैसा आवा, प्रधानवा दहेजवा पूत सब खाए लिहिस। शौचालय नहीं बनाए से हमार बिटिया जात तो इनका आवत हमें जाए ना पड़त। अब जाई डब्बा लेके गाँव भरे में हिलौते डब्बा। अब हमार गाँव में घर है, अब जाई पूरा गाँव में अगर बाद में खेत पड़ी तो एक लैट्रिन करवाए लेके आई, तौली भरे में फिर खेते जाए टाइम हो जाई, सोहे बदा नाय भवा। प्रधान दहेजवा तो नहीं के सब खाए डाइन पैसा हमार। आवा रहा लैट्रिन का पैसा, एको ना लैट्रिन बनवाइन। अच्छा, अच्छा, डब्बा में पनिया भर लाओ, चल, चल तो सोए ना देब हरामजादी। हे मम्मी, मारो ना, कच्छियम होई गवा हमरे, पेटवा बहुत कस के पिरात रहा। हाय रे हमार मैया, ई तो कथरिया में कच्छियम हगमाइस रे। हाय रे हमार बाप, रुक जाओ, रुक जाओ, हरामजादा नहीं के तोहारे दू चार डंडा तोहे मार दी। यहाँ इतनी बड़ी ही कच्छियम हग्गा थी। ए मम्मी, ना मारो, प्लीज मम्मी, ना मारो, धोई दियो मम्मी, प्लीज मम्मी, धोई दियो। का करी बहिनी, पीठू जरत है, पेटू जरत है। अब बिटिया हुए पैदा किहन है तो अब धोवे परबे करी। लेकिन अब अतनी बड़ी हुई, अतनी बड़ी के लेटरिन धोवे में बड़ी परेशानी पड़त है। हम धोए नहीं पाए, मेरे उल्टी होए लागत है। लेकिन अब अपने पैदा कीन हुए, केका कह दे कि जाए धोए दे, धोए परी बहिनी, जाए धोए दे अपने बिटिया के। आज इन्हें धोए तो उन्हें दो चार मौका मारब जरूर से। ए मम्मी, मारो ना, मारो ना मम्मी। अच्छा चल नल पा चल, नल पा चल, तुम्हें आज कस के कूची थे नल पा चल।